जिज्जी, गोड़ धरित है। खुश रहो ललका, खुश रहो। और बताओ, का हाल ही? ठीक बा जिज्जी, इहे गोबर पाथे गएन हा तो लौटी रहन तो देखेन तुहैं ऐसी खड़ी तो चली आएन। ठीक किहू ललका, चली आयु। हमहू इहे कुछ करत धरत रहन, का करी, बड़ा काम है जीव का। अकेले परि जाइत है कुल करे धरे, कहिए एक्को मिनट का मौका नहीं मिलत, अब का बताई। हाँ जिज्जी, उ तो हइये है, का करे, ठंडिया महिया दिनौ छुअट हुअत है, यही बनाओ खाओ, ओकरे बाद महिया लकड़ी कंडा जुहुआओ, गोबर पानी पाथो, तब तक भरे महिया संझा होइ जात है, फिर दूसरे में बाज जाओ, का करे। छुअट भरे के दिन ललका, का करी, कुछ समझ में ना आवत, का करी, का ना करी, कम पड़ जात है समय में। घरों में देखो, बहरों देखो, कुल दुनियन काम है। और दिन हे जैसे सुबेर भा तैसे हो जुड़ते सुबह भगवान डूमे लागत है तुरंते। हाँ, उ तो हइये है जिज्जी, का करबू। तो हियाँ का करत रही जिज्जी, खेतवा में हियाँ? इहे कुछ लहसुन मिर्चा सोचन बोए बैठाई दी, होई जाए चार ठू पाती। इहे करत रहन और का करी, तनी बस तैयार रहन, तुमका लाओ तनी भर सरसों वरसों फेंक दी, चार ठू पाता होई जाई तैयार तो साग ओकहिया होई जाई। ठीक किहू जिज्जी, होई जाई सगवा तो हमहू क दिहो। और ई कुल का बोयू है इधरिया कुल पैरो ओरो मूंदे हियो? ललका, पैरवा जौन मूंदे हन, तौन प्याजी बियरन हुए डारेन है। हाँ, और ई धनिया जौन है, अगवा तौने महिया थोड़े आलू बोए दिहन है, और ई थोड़े लहसुन बोए दिहन है, थोड़े धनिया के पाती, थोड़े सरसों, थोड़े का बोलते हैं, टमाटर लगाई दिहन है। अभी वो उधरिया जौन खाली है, तौने महिया ऊ बोइबे, गोभी वोभी तई भर लगइबे। का करी, दुआरे खेत हुए तो ऐसी बचा रही थोड़े, अभी रूंधेन ऊंधेन है, का करी बताओ। बड़े साँड़ आवत है, बड़ैला सुअर आवत है, खन खोद दियत है। अब यह लाग हन मूंदे तोपे महिया, अगर बच जाई, हमार करम किस्मत होई तो बच जाई, नहीं तो आपन भगवान भरोसे बोए बैठाए तो देबे किहन है। ये जिज्जी, ये सड़वे और बड़ैला सोरवे तो भूजे है तौन भूजन है। अरे जिज्जी, सियरवे दादा सझइन से आई जात है, घर पिछुअरवा घूमत है, कुल गउँवा में घुसियावत है जिज्जी, का बताई। अक्कौ तनिको भर डर दाब नाई रहि गया इनके सियरवन के। राम दे बताई थे जिज्जी, बड़ा डर लागत है जब आई जात है, कुल मिला हो हो करत है तब। का कहा थी ललका, मने तोहरे घर पिछुअरवा आई जावा करथे सियरवे? जाओ बहिनी, अब जुग नाई रहिगा। मने ऐसे घूमत है, तनिको डराते नाई है सभे कि मनइन के मुँहे लगबे, कहूँ मार देहैं लाठी डंडा बहाई के गोड़ हाथ टूट जाई। का बताई? हे जिज्जी, वे केहू के डर नाई उन्हें है। वे सभे आया पिछुअरवा हुका हुआ हुआ करते हैं सझइन से। सही बताई थे जिज्जी, हम तो रतिया में उठी त नाई है। जैसे संझा हुआ था तैसे घर में हो जाई थे। हमें जो कहि दे दुआरे में निकल जाए तो दुआरे में हम निकल के जाई त नाई है मैं डर के कि दादा कहूँ आवे पकड़ घिर्राए ले जाई, नोच नाच ली तो हम का करबे, ही ना तो हम निकलते नहीं हैं। जाओ बौराहा, सियार कहूँ नोचत है, मनई देखे भागत है, हली जात है तो हली जात है। ओकर ना पइहैं, काट कूट ना पइहैं, तू डराव वराव ना। हम्मे देखो, सिवाने में घर है हमार, लेकिन हम तनिको डराइत है, जबकि झिनकू के पापो नहीं रहते हियाँ, तब हमें डर नहीं लागत, हम आराम से रहित है। देखो, अपन खेतो बारी सहिहारे बाटेन, अपन घरो सहिहारे बाटेन, करित है। अब तोहरे डरात होई तो हम घर सहिहार पाइत भला भाई। अब देखो, अपन आराम से रहित है, अपन खेत बारी देखित है, सियार हुए चाहे बिगवा हुए चाहे भेड़हा हुए, बाघ आ जाए तो हम डराबे न करी, यही सब है कौने खेते मूली हुए। ए जिज्जी, तू सियर हियो, ठीक है? और हम सियर नाई हन, हम भीगी बिल्ली हन, ई जान लियो। हमरे बड़ा डर लागत है जिज्जी, सही बताई थे। राम दे, इतना डर लागत है जब बोले लागत है कुल। और पता है जिज्जी, कहूँ यहर सांप बिच्छी निकरत है, कहूँ वहर निकरत है, पता नहीं का होई हमार, हम तो यह नहीं जान पाई थे। ऊ सब छोड़ो ललका, आपन बताओ, तोहरे बोईगा लहसुन धनिया कुल कि नाई बोईगा? कब बोईबो? हे जिज्जी, अभी बोए वोए नाई गा बाटे, अब बोए होई तो बोइबे करिहे मालिक अपना। हम ई कुल नाई करे जाई थे, घर के काम वैसे बहुत ज्यादा हो जात है, इहो कुल करबे तब तो हम इहे करे भरे खोबे, थक जाई थे वैसे, अब वह जांगर नाई रहिगा। हाँ हाँ, ऊ तो हइये है, धीरे धीरे जांगर तो घटते है। ठीक बा जिज्जी, चली था, हमार लड़कवा रोत होई। अब बोआ में जोते चाहे ना बोआ जोते, हमें ओसे नहीं मतलब है। चली था, संझा हुआ था, चली कुछ बनाई वनाई ना। बुढ़िया जनते ही कितना खैतड़ी ही, जैसे जाबे तैसे बस सुनाए शुरू करी कि गई रहा होई, जरूर दो चार झोंक बतुआहिन। ठीक बा ललका, चलो संझा होइगा, हमहू चली था बनाई बनाई तनी भा कुछ खाए पी के सोइब, का करबे, बहुत थकी गयन है, बड़ा काम रहा, हमहू कहिया करे कहिया। चलो बढ़िया है, फिर आयो काल तब मिला जाई। ठीक बा जीजी, तब चली थे, गोड़ धरी थे जीजी। खुश रहो, खुश रहो ललका।